ये कल्लू, तू कहाँ मस्त मगन होवे जात है, आय? ओहो बड़की अम्मा, टोक दिहू। का रे अठाऊ, मने कहूँ डाका ओका परे जात रहे का, जवन टोक देन डाका नाहीं परबो? अरे बड़की अम्मा, डाका परब तो बड़ा आसान बात है। जा भुट भट कह के छोड़ छाड़ के लेके भाग गया। चोरी करब बड़ा मुश्किल है कि चोरी करे के जान ना पावे। दहिजर के पुतवा, तू यह चोरी डकैती सिखबे करबो, और तो कुछ सिखबो नाहीं कि कौनो अच्छा चीज सीखो। अरे बड़की अम्मा, दो चीज में तो करियर है, या तो बाबा बन जाओ या तो बड़हन गुंडा बन जाओ। अब ई गुंडा बने कौन करियर है? अरे बड़की अम्मा, बहुत जने गुंडइये से शुरू करेन अपन करियर, केहू विधायक बन के, केहू प्रधानमंत्री बन के, केहू फलाना बन के, केहू ढकाना बन के। अब बड़की अम्मा, बाबा लोग के जानते हो कि बड़े बड़े विधायक आए के बाबा लोग के पैर छुअत हैं। नाहीं, नाहीं, तब तो बाबे होइ जाए। नाहीं, नाहीं, बड़की अम्मा, अब हम बाबे होइ जाब। तू भिटहुर के भिटहुर कंडा लगा लगा धरा, तू कितना रुपया पावत हो, हाँ, बताओ ही। बस तू खाली हम्मा एक कंडा दे दे, हम 50,000 से कम नाहीं कमाबे। अरे, एक कंडा में तो कैसे 50,000 कमाई लेबे? अरे, अब बड़की अम्मा, एक कंडी के राखी बना के भभूत धइ ले, और जेकरे लगाए दे कम से कम नाहीं 10, 20, 50, 100 तो देबे करी। कलुआ खाली बस तोरे ये बकतही आवत है, पढ़े लिखे कि एक अक्षर नाहीं आवत है। अच्छा बड़की अम्मा, तब तू ही बताओ, पढ़ लिख के का होई? हो लो, पढ़ लिख के कहूँ बड़ा साहब होइ जाबो। तो बहुत बड़ा साहब होइ के ओकरे बाद का होई? आराम से जिंदगी कटी, आराम से ऐशो आराम से रहो। अरे ये बड़की अम्मा हो, अबहिन तो हम आराम से रहे, आराम से जिंदगी कटत है, ते में पढ़े लिखे कौन बात है आई? अच्छा भाग, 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 तोरे दिमाग में ना अक्को पैसे का अकिल नाहीं बैठे थे, भाग यहाँ से भाग। अच्छा हम भाग जाब, लेकिन हम 10 रुपया दे दे, आज जाबे हम ना आइसक्रीम खाबे, हाँ। यही के नाते तुहा कहे थे कि पढ़ लिख के साहब होइ जाबो ना, कम से कम 10 रुपया मंगबो तो नाहीं। यही देखा ना बड़की अम्मा, बड़े बड़े साहब भी मांगत हैं मेज के नीचे से। अच्छा 10 रुपया ले लेते, भाग, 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 तोसे केहू जीत नाहीं पाए, तोरे बात में बतंगड़ करे बहुत आवत है। ले 10 रुपया, भाग, भाग यहाँ से भाग, देखाए ना पड़े, ना तो मार तोहर मुँह फूट जाई बस। बड़की अम्मा हो, अगर हम भाग जाब, देखाए नाहीं परब, तो बड़के बप्पा के हाल चाल तुमसे के बताए हैं कि बड़के बप्पा कहाँ हैं, के हियाँ का करत हैं? हाँ, अरे कल्लू, अरे बेटा, तुम्हें भाग जा कहत है ना कि भाग जाए के आइसक्रीम खा तब आओ। लेकिन एक बात है कल्लू। का बड़की अम्मा? 100 ठग मारा होइहैं, तब जाके ठीक कल्लू पैदा भई होइहैं। You are right question. बड़की अम्मा, 100 नहीं, 1000 मारा होइहैं, तब जाके कल्लू, कल्लू पैदा भई हैं। अरे बड़की जिज्जी। हाँ ललका बहिनी। अरे जिज्जी, अबहिन गऊ ना उनके धना बैठावे। हाय रे दादा, 1 घंटा लेट होइ गए। अरे हमारे जिज्जी, हमार नंद आइ गए, तब गरन पानी दाना देवे, वही में बाज गए। अतिया में बाजू हमारे जिज्जी। अरे हो देखो दादा, हम भुला गए ना। चली, चली, चली ललका चली। और ये कहिए ना कि अपने बैठक होता तो सवेरे बुलावत ही, हमरे बैठक होता तो दोपहरिया में आवत ही। अरे चंपा बहिनी, कहिया अपने घर से आऊ है? ये देखन हा काके, हम यह पंचमिया में आयन है और गए रहन हमरे भैया आने। चलो ठीक है बहिनी, कम से कम चला आवा तू, धनवा बैठा तो देत धनवा सैतिया में। हाँ देखन हा काकी, का करी, हमार अम्मा अकेले परेशान रहत है, कहन दू चार ठी हूड़ हाड़ हमहू कइ ली, तने हमहू बैठवा ली अम्मा के धनवा। अरे वाह देखनहा वाह, तू चली आओ लेकिन एक्को टोक बोलाऊ नाहीं नहीं। काकी और कहो हाल चाल, काका ओका हाल सब ठीक ठाक बा ना? ये बहिनी सब ठीके ठाक है, आपन हाल चाल बताओ, अपनी बूढ़ा बूढ़ा का, अपने ससुरारी का हाल चाल बताओ बहिनी, सब कैसे बा, भले बा ना? हाँ हाँ काकी, सब भले बा, हमरे ससुरारी में सब मस्त बा। अब अपने दुल्हा का हाल चाल कहा? वनहु ठीक है काकी, वनहु ठीक है। अरे चंपा बहिनी, त अपने दुल्हा काहे नहीं लेके आयु है? अरे काकी, कहिन कि तू चला और हम उहे पंचमी के दिने आइब। हाँ, उहे पंचमी के दिने अइहें रतिया के 8 बजे, सुबह 4 बजे निकल ले। चिन्हा चोर, ये सारे दामाद हुए कि चिन्हा चोर हुए? अरे का करी, बहुत रोकत हन, रुकती नाई हुए, बहुत शर्मात हन, तो का करी हम? अच्छा हे बड़की दीदी, चला हो, चला, उनके लउआ तैयार होइ गए, जाने भगवान बहुते बोली है, चला जल्दी। अरे ललका देखना, कुछ चला कहावा जाहो, वैसे सुनसान मजा नाई आवत हो धनवा बैठावे में। अरे हाँ, हाँ दीदी, कुछ सुनाओ गाना वाना, तब तो मजा आई धान बैठावे में। हो रिम झिम बरसेला सावनवा, हम नैहरवा जइबै ना। हो रिम झिम बरसेला सावनवा, हम नैहरवा जइबै ना। कि हमरे भैया के बोलवाई दा, हम नैहरवा जइबै ना। कि हमरे भैया के बोलवाई दा, हम नैहरवा जइबै ना। हो रिम झिम बरसला बादरिया, हम नैहरवा जइबै ना। कि हम नैहरवा जइबै ना। हो रिम झिम दो ना हमारे जिज्जी हो, अब नैहरवा ना जाओ, अपने भैया के ना बुलाओ, पूरा धनवा बैठवा लियो हमरे सबके, तब जाओ हमारे जिज्जी हो, पंचमिया के दिन। ओ हमरे बाबू के बोलवाई दा, हम नैहरवा जइबै ना, कि हम नैहरवा जइबै ना। ओ हमरे बाबू के बोलवाई दा, हम नैहरवा जइबै ना, कि हम नैहरवा जइबै ना। हो रिम झिम बरसेला बदरिया, हम नैहरवा जइबै ना। हो रिम झिम बरसेला बदरिया, हम नैहरवा जइबै ना। भैया बाबू लोग, अगर हमार गनवा अच्छा लाग हो ना तो जाके वीडियो लाइक कर दो, चैनल पर नया हो तो जाके चैनल सब्सक्राइब कर दो। ऐसे ही रोज नीक नीक वीडियो आप सबके पास लेके आए, ठीक है भैया बाबू लोग।